माई, तरर तरर चुए आँसू जी। जियरा जनम मोरा कुल रे अकारथ, मोरी बेटी जइहें ससुरार जी। अरे बहिनी, आज दमदऊ हमरे कहे रहे आवे का, और बहिनी भिन्नहिए से हम अगोरत हई, अबहीं तक देखाए नाय परे, पता नाय कहाँ रहि गए। पाए लाडू ठाठू अम्मा। अरे खुश रहा, खुश रहा भैया, आवा, आवा भैया बैठा। अरे ए मोटकी, मोटकी रे, अरे लइके आ खटिया उटिया बिछाओ, देख दमाद राम आया है। अरे गुठली के देखा है, गुठली का। दुठली? ई भैया दुठली कौन ना हुए? आवा भैया आवा, काहे हुआँ बैठ खड़ा है, आवा बैठा। कहाँ बैठी ठाठू अम्मा, कुछु तो देखातो नाहीं तोहे दुआरवा, कथुआ बैठी, कथुआ बैठावत हऊ हमका। अरे भैया हो, उ का माटी का चबूतरा बना बा उतना ऊँच के, उ ना देखात बा तोहरी आँखी, बैठ जा वहीं पे। हाँ, नहीं तो कौनो घरा है ना, उहे मोटकी पतोहिया बा, उ जब तक खटिया मचिया लेके आए, तब तक सुबेर होइ जाए तुमका। जा ना, ऐसा बढ़िया वहीं बैठ जा। कौनो बात ना ठाठू अम्मा, हम वहीं बैठ जात हई। हाँ ठाठू अम्मा, तबीयत पानी ठीक बा सब? हाँ, हाँ भैया, हमार सब ठीक बा, आपन बतावा। ठाठू अम्मा, तो हमार माई देख के दे रही लड़किया, कही कि बहुत सुंदर बा, तो हम सोचेन कि एक दान हमहू देख लेई, तनकी देख ली कैसन बा, कैसन नाय बा, ओकरे बाद तो बियाह गोने के बातचीत आगे चालू हुए। हाँ, हाँ, ठीक बा भैया, देख ला, देख ला। और ठाठू अम्मा, ताव ताव बनवाए हो खाए ताई, रसगुल्ला वसगुल्ला बनवाए हो कि नाय? अरे भैया हो, तू रसगुल्ला आँखी नाय देखे है अबहीं? हाँ? कौनो बात ना, कौनो बात ना, ना अम्मा, चला, लड़की अब बुलावा, हम देख लेई दाई। ए मोटकी, लइके आओ रे गुठली का। दमाद राम बहुत जल्दियान है, उनके पास टाइम नाय ना। ला अम्मा, लइके आ गए। आओ बैठा, आओ बैठा बहिनी। बताओ, इन्हीं से तोर शादी होए वाली बा, पसंद है? अरे अम्मा, काव पसंद है? ऐ तो जैसे भूजा भाटा। अरे हम बहुत सुन्नर हई, बहुत सुन्नर, बहुत एडवांस हई हम। तो ऐसे ना देखा। अच्छा, ई बतावा माता जी, तहार लड़किया करत है काव? अरे हमार लड़किया बहुत पढ़े लिखे बा भैया, समझा? सिलाई कढ़ाई कइ लेत है और ब्यूटी पार्लरो करत है। पार्लर करत है, तब तो बहुत फटे छोड़े। हमार खूब बिल दिलाए। अरे अम्मा, तहार लड़किया हमका बहुत पसंद बा और बहुत सुन्नर बा, हमका बहुत पसंद बा, बहुत दाने माने हमका। ए भैया, हमरे बहिनी के तंची ख्याल किहा जाना, इना के ले जाए के उनका घर में नौकरानी बनाए के रखा, तंची उनका खाना पीना का कुल का ध्यान देक पड़े तुहैं। अच्छा अम्मा, तो लड़किया के उम्र कितना हुए? 18 साल हुए भैया। अच्छा, तो 48 साल के हमहू हई। अरे माई, हम यही बुढ़वा से बियाह करब? बुढ़वा ना कहा वोका, ए बहिनी, अरे उ सरकारी नौकरी वाला हुआ, सरकारी नौकरी वाला, एक एक झोली रुपया हर महीने वाला ले आवत है। राज करबू राज ओकरे घरे में है। हम जात है उठ के, हमें ना देखावे तकावे के बा। ए दुल्हन साहेब, शांत हो जा, शांत। हमरे सामने हमार बेइज्जती, इतना घोर अपमान। ए माई, हम ओसे बियाह ना करबे, ना करबे, हम बूढ़ धस के मर जाबे, लेकिन ओसे बियाह ना करबे। अरे ऐसा ना कहे चाही बहिनी, ओकरे घर में जाबू राज करबू राज। अरे ओकरे घर में एसी, कूलर, फ्रिज, टीवी, पूरा चीज मौजूद बा, कौनो ऐसा सामान नहीं है जो ओकरे घर में नहीं है, जानू? और आ ना। अरे मोरी माई, बुढ़वा हुए, करिवा भटवा से बा, हम एसे बियाहवा ना करबे। माई, हम बताई देत हई, हम बियाह इनसे करब ना करियऊ से, जानू कि नाय, हम जात हई। ए ठाठू अम्मा, तहार बिटिया बहुत दुष्ट बाटे, बहुत दुष्ट बा। हमरे मुंह पे टमाटर मार के चली गए, हम ई बेइज्जती भूलब न कहियो। अरे नाही हो भैया, गुस्सा ना, गुस्सा ना, उ पगलियट होए, ओकरे बुद्धि नाय ना रही। अरे बियाहवा त हमका करे के बा, हम तो बियाहवा करबे करब, हम कहाँ ना बोलत हई। उ चली गए तो का जाए दा, ओका हम मनाई लेब बदिया में। हाँ अम्मा, कहीं तो बियाहवा कई डारे, जानू, उनका थोड़ो करे के बा, करे के बा अपने सबका, बियाहवा तो कई न उठे। और इतना सुंदर लड़किया कहूँ मिले ना, सुंदर के जौन बा तौन हइये बा, दूसरे कमासुत बा, सरकारी नौकरी बा। अब्बे दिया लेके है लगा, सरकारी नौकरी ना मिलते, 10-10 लाख कुरवा तबो नौकरी ना मिलते। जानू, ये बियाह हाथे जाए ना देख हुए। ठीक बा ठाठू अम्मा, तो हम जात हई अपने घरे, अबहीं हम खाना वाना ना खाए हई, हमार माई दही माठा मारत रही, तो हम कहन दाई लड़किया देख लेई तब आई खाई, अब जात हई अपने घरे हम खाए। ठीक बा भैया, जा। ठीक बा अम्मा, अबे लड़किया के फोन कराई दो मेरे लगे, तो हम जान जाओ कि यहाँ खुश हो गए।